या नहीं, फगुआए हैं भगत भाई। भगत भाई फगुआए। हेलो भैया रे, राम राम, गुड मॉर्निंग। आप सबका स्वागत बा हमरे एक नए ब्लॉग में फिर से। और भैया रे, कैसे बाटेन कमेंट में जरूर बताइए। और आशा करते हैं सब बहुत अच्छा होइहैं। और भैया रे, होली के त्यौहार आइ गए, आप सब जनते बाटेन, तो उहे वीडियो शूट हो जात बा होली वाला। तो आप सब ऐसे ब्लॉग में बने रहें, आप सबको हम दिखाउब हम सब होली खेल के वीडियो कैसे शूट करी थे। तो भैया, आप सब देखत होइहैं गुन्नू पापा का। अरे होली खेलाए रघुबीरा अवध में, होली खेलाए रघुबीरा। भैया रे, ई रंग मिला है, आप सब देखत होइहैं ना, लेकिन ई रंग बहुत बेकार है यार, एकदम पानी है। हमका खास करके 303, ई ब्रांड बेकार है, आप सब होली के दिन न लेइहैं। हमका ऐसे लागत बा तोरे भांग के गोली चढ़ी है। अरे हाँ, हम भांग खाबे करी थे। हाँ, लागत तो ऐसन बाटे। तो भैया रे, आप सब देखत होइहैं वीडियो शूट करे जात बाटे हम सब। वाह, देखा हमार सढ़ुआइन आवती है। कोमल इनके साली जी बनी बाटिन, यानी हमार बहिन। होली वाला वीडियो शूट होइ जात बाटे। भैया रे, आप सब ऐसे ब्लॉग में बना रहें, आगे सीन आप सबका दिखाउब। पीछे देखत होइहैं आप सब, हाँ, सब आवत बाटे। तो भैया रे, हमार सिस्टर आइ गइन, हमार बहिन। हाँ, एमन बहिन। हमार बहिन बनी बाटे। दीदी के। वीडियो शूट होइ जात बाटे। आज वीडियो शूट होइ जात ना, तब तोका कही थी भाभी। और भाभी कही है। पंखो, कहाँ के लिए पंखो कहत है? काहे छतवा लाइक भागत है? तू सब मजे में चलता है। और का? भाई होली खेलब दीदी के साथे अपने और अपने जीजा के साथे। मजा आए। अबे कपड़ो खराब होइ जाए होली ना। तो सही आराम से साड़ी पहने हैं, ये वाले साड़ी में कलरो न जाना है, हर कलर के हैं। तो भैया रे, आप सब ऐसे भी ब्लॉग में बना रहा है, मजा आए खूब भैया रे। ये देखा था छतो सही सही हटा दे जान के। मामा कहाँ गए? देखाते ही ना आवाज मामा। मामा खुदे एमन हर कलर के बना है। मामा के टोपी आप सब देखत होइहैं। सबसे अलग है। टोपी सब एक जैसे लगा है, मामा सबसे अलग लगा बाटे। ये रे, आप सब देखत होइहैं वीडियो शूट होइ जात बाटे। बार बार ये एक चीज बोलत है। और भाई के ब्लॉग में बना रहे, ब्लॉग में बहुत मजा आए। आगे अब होली खेला जाए, तब दिखावा जाए ब्लॉग में आप सबके। हाँ, जीजा। तो हाँ, तिलक परीक्षा चढ़ावा हुआ हमसे का रहे, दिखावा ही ना आए भाऊ। का हम जा जीजा? इनके बहिनी हरे दिखा रही हैं। काजल, काजल, काजल तो बहुत बोली। चुप रहा तू। हाँ? का भा यार? वो जो ना रही होता है बहिनी। हाँ, हमार सढ़ुआइन तो भाई कई लोग किया है। हाँ, ए दाई बड़कनो जनी को देखा ही नहीं होगा। के बहिनी को देखे तो भैया, आप सब देखत होइहैं कोमल के तिलक चढ़ा बाटे, तो ई सब मजा लेत बाटे। इधर लल्लू भैया रंग घोरत बाटे, मामा, जीजा, कैमरामैन। अरे जौन भैंसिया पर रखिए कर है तोरे कौन? भौसिया, भौसिया करता हम, भौसिया यार। जौन हुआ मिली मर गया यार, उसको छोड़ो वहाँ पे। वो ना आ रही नहीं। ये 18, 10 रुपये क्या है? 10 रुपये डिब्बो बनवाई ले ले, हम रंगा का देंगे। भाई, 5-10 रुपये की डिब्बो रंगा का देंगे। होलिया में देखे ना, फाड़ दिए तो भाई समझ में आई है। ओकर लेता है ना, हींग धरे के पीना। अच्छा, अपने अम्मी के देबा हींग धरे के देखा। देखा मामा, नहीं बीड़ी फिरी ना लाग, तो फिर तू ही नहा निशान है, बता दे। हाँ, हाँ, बता, हाँ। मामा के हम कपड़ा में जनाए और क्यों जनाए ना। कपड़ा चढ़त है, देखा रहा। कहाँ चढ़त है? तो नहीं के जनाए और कितना जनाए, उनके के थोड़ा जनाए जे रोगहा, रोगहा। जरा, जरा, तो आप सब देखत हइये कोमल होली खेल के आई चुकी बाटिन। कैसे लागत बा कोमल? बहुत, हम तो सोचे ना, धई के टपोच के मामा को रगड़ दी, हम हो जाए, तब अब मामा ऐस करता है। देखबो ना, और हंसो, ऐस करता है, ऐस करता है। तो भैया रे, आप सब देखत हइये कोमल होली खेल के भैया रे, कैसे हालत बना दे। पूरा। तब हम बोला, या देख ले एकदम, या नीला पीला। जब पूछे क्यों कहे भैया, कहे, कह दे नई कंपनी खुली रही, हाँ। तो इस कपड़ा ले ले। तो भैया रे, हम सब गए रहे वीडियो शूट करे होली वाला। अब तो तहार बारी है। नहीं, हमारा सीन रहा, हम ही रंग लगवा ला, मगर हम क्लिपिया चेंज करवा देने, इन्हें तोरे लाग गा। अबे बचिहैं ना भैया रे, एनहू भाई बनिहैं अच्छा से। तो इनके भैया पूरा एकदम रंग से लाल, पियर, नीला, हरियर सब होइगे बाटे। अबे हम सेफे बची ही, तो पता ये बचिहैं ना, अब भाई थोड़ी देर में देखे ना सकल। तो भैया आप सबका देखाउब, अगर हमरो रंग लागे तो, इसे रंग लागे ना हमरे, नहीं कोमले के लागे रंग। हम तो छोड़ब ना, देख ले भैया रे, देखे। सही कहा देना, कमेंट करके जरूर बताए ना, एनहू के रंग लागे के चाहिए ना। तो सढ़ुआइन बने के एक ही फायदा बा ना। हाँ, सढ़ुआइन तो चार पूरा गाँव में ना छूटा थी, वो रंग लगाइए पहुँचे, वो लगाइए। तो भैया रे, आप सब ऐसे ब्लॉग में बने रहा, आगे के सीन आप सबका बाद में देखाउबे कि भाभी के रंग लागत कि ना लागत है। हमरे ना लागे, फिर कोनो ऐसे क्लिप घुमा दे तोहरे लाग जाए तो। कैसे क्लिप, कैसे क्लिप घुमाइए? जब मरे भैयन के रंग लगा दिए तो, तब कैसे घुमाइए? तब ना घुमाए पाऊ। तो भैया रे, आप सब ऐसे ब्लॉग में बना रहा, आगे सीन आप सबका बाद में देखाउब। ठीक है भाभी, जाए मुँह ना धो ली। हाँ? मुँह ना धो ली। जा धो ले, अगर ऐसा लाग रहे ना, दोबारा रंग ना लगाइए, अगर धो ले रहा, वो छूट गए रहे, फिर लगा दइहैं। अरे भाभी, तू तो फंसाए दे। चले फिर से धोए के लुकाए जाब। हाँ, ठीक बा, जा नहावे ला, फिर हम चली आगे। भाभी। दीदी, तोहरे रंग लग गा ना? रंग लग गा। तो हम मनोकामना पूरे तो होई गए। हाँ, हमारे दिल के एकदम सुकून, एकदम मजा आ गया। खूब हंसत रही थी। अब तोहरे रंग लग गा। ये तू चाहते न रहू जौन होई गए बस। मजा आवत रहा रंग जब डालत हैं। बहुत गुस्सा लागत रही से। हम तो कहत रहे पहिले भैया ना लगाए ना। हाँ, ना भैया लगाए ने। भैया मतलब हमार जीजा लगाए ने। ता भैया है ना, हमार जीजा है। देख ना भैया, रंग सही है ना, इनका रंग लग गया ना। खूब हम मजा लेत रही नहीं। अब इनका देखा एकदम रंगे उंगे भीज गई हैं, मतलब अबीर लगा दे हैं। हमहिन के तो या उधर रंग, उधर खेले हैं, रंगे से खेले हैं, इनसे अबीर से खेले हैं। पानी वाली होली खेलते हैं, बताई के था बिना ना खेले, मौसम अभी ठंडा होई के बा ना, आज हवा चलत बा। हम जब खेले रहे ने तो मौसम ठंडा ना रहन। हाँ, ये बिना भाई, ये बिना पानी से ना खेले। नहाए रात में ना, हम तो उसे बिना नहाए सो जाते। अब बिना नहाए सोई ना पाउबे, मूड़ उड़ एकदम भर देहे यहाँ। हाँ, दोबारा हवाई जौन दोबारा डाले में रंग बहुत ज्यादा ऐसे ऐसे कह के एकदम भीज गए रहे हैं। गुब्बारा उब्बारा इतना नान नान के रहन है, एक ही बहान है ना, तो एक ही गुब्बारा छूट गया रहन, ओका फोड़ी जाए वहीं भाई मामा को परा। तो भैया रे, आप सब देखत होइए, हम होली खेल लीन। तो देख ला होली, हम तो पहले खेले रहे, तो बाद में खेली नहीं। हम कहे रहे कि रंग इनके जरूर लागे हैं। तोरे कहेन से डलबो बे, नहीं डलबो ना करते रंगो। हम कहे भैया इनके जरूर रंग लगाए, काहे कि हमका लगाए, इनका ना लगाए, बेकार है। तो भैया रे, ब्लॉग वाला सीन ऐसन बा और मेन वाला कॉमेडी आप सबका अखिलेश कॉमेडी शो पे मिले देखे का। तो आप सब ओपन देखिए पूरा और अपन ब्लॉग ऐसे बनाए रहे हम कोमल साथ में। तो आप सब ऐसे वीडियो में बनाए रहे। हाँ। भैया रे, ब्लॉग अच्छा लगा तो लाइक, शेयर, कमेंट जरूर कर देंगे और जो ब्लॉग में नया होइए चैनल जरूर सब्सक्राइब कर लेंगे। ठीक है भैया, बाय बाय। और गुन्नू पापा। अब गुन्नू देखा, गुन्नू। गुन्नू? हे गुन्नू, आई, आवा। आए नाही। गुन्नू? आवा। आवा, आवा। काहे ना जाबो बेटा? कहाँ? तत्ता लगा। तत्ता लगा। ना बेटा, रंग या। लगाऊ? तो भैया रे, इनका रंग, भैया, इनका रंग जिन लगाओ, नहीं सबसे ज्यादा तो भाई बिगड़ रही हैं। इनका गुन्नू के रंग से एलर्जी बा। ये इनके मुंह में लगा दे हैं भाभी, क्यों? ये हमरे हाथों के लग गए। हाँ, लाओ नहीं छोड़ा दे बिट्टी। उठबो कि सोबे करबो? सोवत ना यही है, 5 बज गया है, खाना बनावे के जून भय है। देख ल, हमरे जीजा रंग लगा दे हैं। तो अच्छी बात तो है, तोहरे उस नसीब कहाँ बाटे। काहे करे जी ना रंग हमार नंदोई कितना दूर है हमसे, सोचा था नंदोई होली खेल ले हैं। हाँ, संझा होली खेले बाटे, चली नहाई जड़ावो करी। हम बिना नहाए जड़ात ही, तू नहाए जड़ाऊ, कौन मन हुआ है का? आज मौसम एकदम ठंडा हो गया। बहुत ठंडा मौसम है, बहरो बहुत तेज जड़ाता है, खातिर बहरो ना निकले, जड़ात रहा है, कुछ समझ में ना आता है। मतलब बहुत अजीब तरह, कुछ ना अच्छा लागता है, ना कुछ करे के मन कहता है, ना कुछ बोले के मन कहता है। मन कहता है कमरा में हाँ, शांति बस। वैसे नहीं बिना ढेर देरी किचन में बैठे रहे, आलू छील रहे, फिर उनके का करी, उनके जाते सोवे। 4:30 बजे के हमके अब सो ना सके। आए फिर ओढ़ के पौड़ी है। चलते हम तो भाई नहाए, अब सबसे ज्यादा दिक्कत ये बा। अब वो सबका बाटे काटे क्लिप, हम अपन चलिए। आखिरी वर्ड मतलब मेहरारू और सढ़ुआइन। मेहरारू और सढ़ुआइन के लिए, उनके मेहरारू पाए लगन, इनके अब हाय भाई के ज्यादा झगड़ा करे, काहे मैं मेहरारू और सढ़ुआइन के लगा दूँ। हाँ। तो बहन, ई दुश्मनी, अरे यार, अगले होली के लिए कहे मेहरारू का भाई होली लगा दिए यार, चली अगले होली के उससे दुश्मनी। चला बढ़िया, लेकिन यह है नहाए दो बार। आज सुबह तो का नहाए के ना रहा। का हम जानत रहे, हम तो घरे से आए हैं। हम तो जानत रहे होली खेली है। लेके आए पिचकारी उचकारी तबे जल गया, लेकिन पिचकारिये कइयो ठी रही, एक पिचकारी खेलन बस ना। दो ठी, दो ठी वाले। जे जौन खेती पावत कहाँ हाँ सब अबे? अबे सब वीडियो शूट करे के बाटे, पता ना कहाँ करे के, पता ना जाने। एक्शन। ई खजवा हमका लागे बिलार खाए रही का? बिलार ना खाए बा भैया, ऐसे है ये यहाँ है। चला, कौनो बात ना। अच्छा, चुरा के रखे रही तोरे बिना, हमका देखाऊ ना देती है का? अरे यार, ले खाए ले यार, पेट कम निकलता है पे तो है। तो अब हम तू आए, हम खाए के मिल गया। और नहीं, बगैर खाए तू रहत रहा ना, वो तो देखाता है शरीर के खात के ना। हमार बहन के देखा, खाए पिए के देबे नहीं करते यार। अच्छा, इनका लिया जाए है का? ना लिया जाए, ना है, बियाह करे लिया जाए भी ना। हम कहे लिया जाए तो खाती पीती मतलब शरीर ना से हो जाए। हाँ तो छोड़ दे ना, लाई चला, हमरा यहाँ छोड़ दे। जा। ना जाबे, यहीं रहबे। झगड़ा करी लेकिन ना जाइए, एक बात सुन ले। कहाँ झगड़ा भा यार? हाँ, झगड़ा नहीं भाई, फोन वैसे नहीं के बा। अरे तनी तुनी मेहरारू चला था मन से तू के। कैसे चलत है यार, हमका तो मारे धमकी काहे देत है? तो आज दिन ना हो झगड़ा का? नहीं हो तो। हमेशा ऐंठत रहता है यार, सारे, सारे खान रहा बस। हमका तो ज्यादा अंग्रेज ना। हाँ। अब कहाँ? बे हाथ जा डाले जा। उनका पकड़ दो, हमके तू लेखा। नहीं सुन, सुन। रेडी? रुक जा। एक्शन। अब कहाँ? अरे भाभी को दे दी, खा लेना। अरे हम दे देते, बहुत मजा जिन, चला। नहीं, हम ना खाब। नहीं, पानी पी ले, अच्छा। हाँ, पानी पी लेते हैं। चला फिर ठीक है, जाबे कि रहबे आज? चलता है, लेकिन आइंदा ध्यान दे, गलती ना हो, चाहे बता देते हैं। चलता है दीदी, फोन करूँ जैसे रहा। ठीक है। चला जाए तो उनका तो का बताई। तो हम फिर फोन कर बता दी। हाँ, इनका फिर बता दे भाई। चला अंदर। जा भैया अंदर काम।